हे पतोहिया। का हवई? का हवई ना, जब देखा तब का हवई, कायदे से बोले सीखे। आज हमार बिटिया दमाद आई ही बियाह पर, अब ना सेवा पानी अच्छे से होई, चाहे ई ना कि 15 जने के मेहमान के चक्कर में हमरे बिटिया दमादे के भुलाइ जा, जानू? करब तब। हाँ, तो करबू तब काऊ बनत खनवा? सब्जी चावल। दाल चावल रोटी न बने? दाल चावल सब्जी रोटी। हाँ, कुल बनावा जा। मजे के रोटी पोई ना हुए तना ले। आज मजे के जने आई ही, ठीक बा? ठीक बा। हाँ, तोहार बुआ उआ सब आई ही, जा। खूब मजे के खाना बनाऊ और जीजा खातिर बेवा खूब करू। अगबई दूधे के चाय बनाई के दे दू उन्हई। आखिर हमार दमाद आवत आटई। अब बिट्टी आगे आगे बढ़ी जाओ जल्दी जल्दी। तक बाहर आई जाई का? का रे? का है? जाते हैं तई तू। हाँ तो काउ करी, तोरी तरह धीरे धीरे चली का? हम सब तो हल्का रहे, तू इतना भारी है तो और तो उनसे नहीं भारी है तो क्यों का करे? नैहरे जाए के होत है त इतना इतना लई लेतू। अबहीं तनी से बहनियौरे खिचड़ी लई जात त तोहार सुलुग जात है। उ तो हइये बा, नैहरे खुशी कुछ अलग ही होत है, तोहई का पता। देखा, वैसे तो हम नैहरे में साल भर में एक बार लई जाई थी, तू तो अपने बहनी खिया रोजे ले पहुंचे रहत है बोरिया झोला। ते एके पकड़। हम ना पकड़ब। अरे। चाची करो ठान तो नाई कहता अम्मी पकड़। कहो। अरे, तै ज्यादा बोले लाग है। नहीं मम्मी सही कहती, धन तै कुल पे ध्यान देबे तो मारा तोर मुंह बंद हो जाए। हे हो। पढ़ाई लिखाई ध्यान देवा कर। हे हाँ। पकड़ा, एके समारी, के के समारी। हाँ, तो दुन्नो समारा ना, के कहे तुको भिखमंगा बन के चले के जाता, कटोरा के मांगे का गाँव में? तहिन चल दियान रहे, जल्दी जल्दी करा, जल्दी जल्दी करा। जब मेकअप पोतत रहू तब ना जल्दी आनू, जब पोत लिहू तो जल्दी करत हम। हे देखत रहो ना जल्दी आन रहे, हम कि तोको का ऐसे चला जो ना पैंट पहन के, पैंट वैंट पहन ले तो नीचे नीक लगता, लुंगी और बुस्कट पहन के चलता। जब जल्दी आन रहू तब हम कहे चला जल्दी आन रहू। चला हुई हमरे ये खाचा रिश्तेदार आए का कहीं सब बेइज्जती होए। ए अम्मी, का? सही कहते चाची टोंगिया बैठा के ले जात रहन। तू चुप रहा, हम आई बन के जिन बोला, चला, आगे, चला। आगे। हे बेटी, ये झोलो, ये वाला पकड़ लेता हूँ। अब तक पहुँचिन गई हूँ, तो बोली अइबे करे। हे, हम तो अपने नैहरे पहुँची आए रे, घर पेंट करवाई लेहन। हम पहिले पहुँच जा, तू सब पहुँचे चाहे ना आए। माई। बोलाई ले, 10 को। हाँ, कहाँ ना बोलाई ले? नहीं, 10 को स्लमो कहाँ बैठा था रे? एक एक के उतारे। माई, उतार न लेता का? बिटिया तू ना उतार बाबू, रह जा। ए माई, तोर बिटिया आ गया। पलटत पुलटत रहत है हाड़ी अरे बिटिया खुश रहे। गोड़ लई पर दई माई। हाँ, ई के कलिया क्या हुआ है? पहचानत ना बाटू का? अच्छा हाँ, तोर चचा ना? पागल हो का? पापा दमाद। पालागी। दमाद? हाँ, दमाद। हमहिन हेरे, हमहिन बिसर गए। बेटवा, तू तो बड़ा स्लिम रहा, कहिए से तोहरे छोड़े निकल आई। उ दरअसल मेहरी खाते खाए त गोटाई गए। आगे लगे जाए। मेहरी खाते पतोहिया, खाते। पानी दाना दे। ये दीदी भी खोज ले आई। पापा राक्षस है का एकदम? कब्बे थका रहे बिटिया, ल पिए तो सबे। के पिए तो आज उठा रहा? कुल छोड़ का रे पतोहिया, कैसन है? कई गिलास में पानी लिया है? तहू ना चिन्हत है का? दमाद हन। अच्छा, ई कूली समझत रही बिटिया। कूली? हाँ, सोचे कहत रहे नदी गड़ तू सही से होई जात ई है। अपने बिटिया के समझाई ले, अंड बंड बोलत मार जो के गिलास भर लिया, हमरे बिटिया के दे पानी। का नंदोई उंदोई गोड़ ओड़े ना धरे के? तोहे कहत रहे के जिन लिया चले। एका हम कहत रहे जिन लिया चले, ये अरे तैयार हमार होई गई। नतिनिया आई बे का? जा नानी गोड़ धर। ला। खुश रहा बिटिया। तोर मुँह कैसे बानर है सही गया? कैसे कुल दाग पड़ गई बिटिया? का करी, एका नाने में बहुत नीचे दबाए, लेकिन एकर आजी पता ना एकदम धक चाप दे, तेकर मुँह ऐसे होई गया। चलो जमाई राजा, अब मेहमानी होई गई। चलता रच कहा भाई सगे रही, कुल गोबरवा है कोनवा में धइले उतर, और ओकरे बाद आलू सालू छोला चला। मिठाइया ना मिली है भाई, तब से काम मिठाई बता दिन। हम अब भाई लौट जाब। हे बेटवा, का भा? कुछ खाए बिना ना मिले। कुल मिले, आलू कौरवाए है, देखा बिटिया, हम एनही अपन बेटवा समझित दमाद नाई जानू, इहे बिना अपन समझ के कहत ही, हे भैया, हाँ, सागवान के पेड़ देखत है, छाटी ने उतर, पहले गोबर उठावा, तब ओका छाटा, ओकरे बाद आलू छीले ना। हाँ, सही बात है, अब जानता तो है मम्मी, दमाद अब हम बेटवा मारब ना, मानथिन, चुप हो बेटवा। जाबू, बेटवा मानथिन। पहले गोबर, फिर सागवान, वही में आलू छीले कहत है। जोन अम्मी कहाँ काम ओका कैले ओकर। पतोहिए लियाओ पानी। ला दीदी, पानी पी ले। बिस्कुटिया दे। ले मम्मी। भाई, बेटवा बिस्कुट खात हईन। पिया। टॉफी मांग के लेके आवा। ए दीदी, मिठाइया ले आई हम ना पिए। ए, ए, ना, ए, ना, ना। का पतोहिए पूछा था? का? मिठाइया ले आई ना अबू ना। मिठाई ना आई ना। कहो ए गंडाहू, तोहे कहे रहे ना, रास्ते में 1 किलो मिठाई खरीद लिहा, निछान खोआ ली। अरे का का समारब, बोरिया समारब कि झोला समारब? खरीदे रहन मम्मी, चाची को उठाई दे देहन। ला निबोरू, तोरा नाम से पानी ना पियब, जा। अरे तू सबे यूं झगड़ा करत हवा। गिलसवा पचकाई ना हुआ। हे बेटवा, जा तनी देखा भैंसिया उहिम खमचा ताटई। जात ही। जा। फरसा उरसा देबू? कुल देब, जा। नीक के काम करा, और कपड़ा बचाई ना, पता चले कहूँ बटन फाड़ के गिर जाए तो फिर सिए के पड़े। निहुर नाई पाई। निहुरे के नाई ना जाने हो, फरसा लाई लिहा, ऐसे, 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 ऐसे सरकाई लिहा कुल गोबरवा। अरे बेटवा, बचपन में हमार बिटिया इहे कुल करे बा ना, तो का इही बिना एक्सपीरियंस बा, न होई लियाए जे ना। नहीं, एक काम करत हई ने, गोबरा अनियारे में फेंक लेब, सागवनवा छाट लेत हई। हाँ, हाँ। न? एक काम कर बेटा, तू चला मटर छोल दे, आवा, चला जावा, जा। नहीं, हम सागवनवा छाट देत हई। चला। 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 बहुत ससुरारी मारी है ना? पहली दाईं आए रहे ससुरारी, त इतना सेवा भई, चच्चट पंखा लगाए देहन गर्मी में। अउ अब आई है, त इतना काम कराए रहा हन, कहे वाली बात नाहीं। एक सार बाटे, ऊ बियाह हो जाए, ऊ गाड़ी हरदी लग जाए, हम सोचत हई, नहीं त ना हम इतना काम करबे न करित कबहू। सागवान छाटे भेजे हईन। आज काटी नाइफ गोस्साई के। हे पापा। का हो? मजा आई ना, घर रहा, हौका तो रहा कि जा ससुरारी मजा कर। अब हम मारब एक डंडा, बहुत तू मजा लेबू त। ऐसन बिटिया हम सोचे ना रहे कि हमरे पैदा हो जाए। ये तो पच गई। पचाई दे। चाची बैठउबो कैसे तू? चाची कैसे बैठाई? अब तो लड़किया है तो के ना बताऊ। नहीं, नहीं, ऐसे जिन करे। हाँ, तब कैसे नानी करी? कहीं ने और जा तनी के कहूँ पता न का कुछ बाटे काट उठिया तू। अब कुछ आलू ना काट। आलू ना काटब, अब हम ये काट के आवत है, जो तै घरे। मोहना जिन काटी ना आया, आवा आऊ गई नानी। हे, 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 बेटवा। का है? चलता कान मटरिया छोल दा। चला, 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 होई गवा। अब मटरियो छोलवाइबू? चला, आज उहउ कई देई। ना छोला त जर ना खाबा का समझा की? नहीं खाब। खाबा ना? खाब ना। निमोना बने, निमोना। खाब ना त कैसे चले? बिटिया हमार का तोहार फेवरेट है। हाँ, निमोना खाऊ। फेवरेट नाय, दाली पानी पियत हन। दाली पानी? चुप। अपने घरे पियत होई, हमरे हियाँ नाय। चल, चल। हे बेटवा हो, सुनत ही तू अपने हियाँ निमोना जौने दिने बनत 12-13 रोटी हिंचत है। के बताई दिहेस? अरे बिटियवा कहत रही, "मम्मी दाब दाब देहे गड्डिया के रोटी ढेर खाथेन," लेकिन हमार तलहा घर बा जानत है ना, भातई मिले, रोटी न मिले। चला, जौन नहीं मिले, खियावा चला पहले। नातिन, चला। कहूँ छेड़ चाहे जहाँ कूदत रहते। हे अम्मा, हम खाली बर्तन माजी और सब गए गप्पा मारत हइन है। कहाँ गए बुआ पतोहिया आज जवन? सोई हइन तो। सोई हइन, सोई बिदा बोलाए हई। अरे मनई आवत है भाई, आलू कौरान रहा, आलू छिम्मी सब टूट परिन, 2 मिनट ना लाग चूक गया। के माजे धोए? हमइन कहीं चला माजे तू। और माँ बिटिया आइबू कहाँ गई? वही, वही, हम का जाने? आ, उ रील बनवत हो, ओका जब देखा तब छते कूद कूद उ रील बनवत है। अब हम जाए बतियाई, तै चल माज ले। दुई दिन काम बा, बियाह गवन आए, निपट जाए, ओकरे बाद देखा जाए, अपने जो। गेहूं पछोरत हो तू। का करी, चली हम माजी? नहीं जवन कहा। और सबके कहा ना काम करे, तू इन पछोरबू का? हाँ, तो कराउब ना, तै चल, इतना जिन गाला चलावा कर। ऐसे चलउबे, ऐसे माँ पतोह हुआ, उहो सीखे। बतियत सहिए कहा त 52 जनी आई हैं, कौने काम का? जाए लगी कहीं साड़ी द रंग बिरंगी बिछी, हाथे में छोड़ लेही। अब काम करे बिदे क्यों ना आई हैं? एक हमार बिटिया उहो नारद मुनि का जनी के हाँ उछड़त। ओका करावे चाहे ना, रुका देखी कहाँ है ने सभी। और बताओ भौजी, का हाल चाल बा? ठीक बा, आपन बतावा। हमहू ठीक है बाटी। कैसे ने, कै साल लिया हो का? देखे दिए दु दिन से रंग रेटत गया। बहनी, जौन रहे उहे पहिनम ने। सही बात है, का तोहार बूढ़ा का पहिने जाने, का खाए जाने, दलिद्रिन तो बाटिन सात दलिद्रिन। ऐसे दिन का बनी, बड़ी निक तोहार मम्मी नाई हैं जानू। के हमार मम्मी? हमार मम्मी दुनिया से सबसे अच्छी मम्मी हैं, समझो कि नहीं? उनकर जैसे भगवान करे सबके महतारी मिलई। तोहार मम्मी बहुत कंजूस है ना, बहुत लालची है। हे देखा भौजी, कुल ना कहा, समझू कि नहीं? काहे ना कही बहिनी, अगली दाईं छोटकी बिटिया के बियाहे में बोलाए रही, तोहरे बहिनी के बियाहे में आए रही हमार अम्मा, और नगद नगद धोती आए रहा, एको धोती दिहिन नाय सेनुर बनौनी, और एक जौन परजौटी के साड़ी 100-200 वाली रहे, उहई देहिन, ई बिन हमार अम्मा नाय आई। अच्छा, ये अपने बूढ़ा के देखा, अगलिन बार आए रही, ए फिर ना बोलाइनी, परजौटी साड़ी बरे नाय। ओ चटनी बनाए रहन भैया, चटनी खतम होइ गई रही है, यही बरे मार कैली ही, कहिन हमें चटनी ना धरिन, चटनी ना धरिन। ई भी हमार अम्मा ना, चटनी वाली कौनो ऐसन बात ना रही कि हमार अम्मा कहिन जाबे फिर वो परजौटी वाली साड़ी दही, तई जाबे पतोह होए तो लजइहीं तो देखे नगद के दही, ई भी ना। तू जाना तई केतना। हे हमार साड़ी देखत या, 8000 के साड़ी है, हम 10-10 साड़ी लिए, रोज एक एक साड़ी बदलब। हे झुमको देखत या, झुमकवा पूरा 10,000 के बा। ऐसे देखे न होबू कबहूँ आँखी। आँखी ना देखे यही बहनी, लेकिन दिखाई देत हो तो देख लेत हई। उहइ बात ना, कहाँ तोहरे औकात है कुल झुमका पहिने के, कुल बड़ बड़वार आदमी पहिनतिन, तोरे जैसन फकीरिन के पहिने साड़ी देखै से, जैसे मंगतो फकीर नाय पहिनते। हाँ, तो रहा दे बहिनी, जौने जेकरे आटे बाटे उहइ पहिने की। अरे मम्मी, खाली घरो कचर पचर करत है, इहू कचर पचर। का बरे? का बरे? बनरी मारी मुँह तोर भाई फाट जाए। ई चाची कनवा में कहिए देबे ताई? लिया है कहीं से। का बहिनी, कनवा में एक दूसरे के मांग के पहिने हो, बतावत हो। हाँ, सही कहती हमार बिटिया। चुप। साड़िया कहिए के लिया है, कहिए देबे, मांगे थे पापा के लगे फोन लगा रहे, कहिए देबू मार साड़ी? हाँ, वो बात सही है हमार। का बहिनी, हट, अब बोलू जिन, दूसरे के साड़ी मांग के लेके आओ पहिने। दूसरे के ना, कहे के मतलब तू ना समझू। हम सब जैसे बड़ बड़वा रही, राजा घर के बिटिया आई, तो हम सब ऐसे काने के साड़ी बहुत दूसरे के देत रही थी। मांग के लिया ही नहीं, एक हफ्ता से सोचत हन कहिए वही देखाते बा बन्ने राजा वाली, बलकुन बहिनी जौन हमरे बा परजौटी रजौटी वाली सस्ती, उहे हमार ठीक बाटे। तोरे ऐसे दूसरे के मांग के लेके आई है। जा पर मेकअप धोई ले, तब तार खड़ंजा तार कुल दतवा देखा, कुल दिखाए तार पकाओ फिर। हटू बहिनी, तो ऐसी नगद तो हमार धोती बाटे। करे, हमार बिटिया के पे हमार बेइज्जती करता है। हाँ, हमारी बेइज्जती करता है। ये बार नानी खिया बेर कूदी रहू हो, भतार काटो। अब चलू तू नानी खिया। का भा बिटिया? देखत या। हमरे बिटिया के मारू जिन, जा नातिन घूमा। यही कुल सिखाए है काम। जौन है बुआ पतोह से का कहती है जानती है? कहती है, "हे हमार मम्मी जौन कनवा पहने ना, ई बगली के चाची के मांगे हैं। हे जौन सड़िया है ना, गौवा के चाची से मांगे बाटिन।" ऐसे बताओ, ओकरे सामने पोल खोल दिहिन ही। सही मांगे का बिटिया? ऊ त बतिया खैर सही आटे, मंगबे किए हैं। मांगे हैं, फोन कर रही पापा के लिए, कहिए देबू, एक हफ्ता होई गई। जब जाए लड़किया हो, बताई थी। लड़किया आवा माई। लड़किया झूठ नाहीं बोलते हैं, शुक्र मनावा तोहार बिटिया सही बोलत है। अब हाँ दूसरे के लड़कियन की नाहीं चोरी करे, झूठ बोले तब बिटिया तोहरे एस जरा रहा मांग ले हो तू, पतोहिया बड़ा बड़ा धरे चोराई दे दे। अरे आग लागे जाई, जो तार के दमाद आए नदी गयो, खाली हाड़ी से पेट निकाले आए, उही में तेज है खाली खाए बरे। एक ही सोने झुमका तक नाहीं बनवाया, और नए डिजाइन के रहन देखे मांग ले, हम कहे 2 दिन बरे पहिन ले, फिर वापस कइ दे। चल छोड़, सोने के तोका झुमका देत ही ना, चलते पतोहिए के मांग के तोका दे दे। पहिने 4 दिन जाए लगे वापस कइ दे। कहत ही, कहाँ गई ननदिया के पतोहिया, आए बूढ़ा ताटे काम धंधा ना होए। अरे वो तो जहाँ देखा वहीं सोवत ही है, तोरे बारे में जोन जोन बुराई करती है, कहती है अगली बार हमार मम्मी आ रही, उनका परजौटी साड़ी दी नहीं बरे हिता, उबे ना की हमार देखा मम्मी। खाली ननद है ना, एक नाते अदम मनाई थे, अपनो तो नाई आन घोप्पा फुला लिहिन, इतना दाई उनका कहे कि आई जाऊ, आई जाऊ, नाई है। चलो छोटकी आइबे ना। कहत के सेनुर बहराई साड़ी नाई दे रही, नहीं बरे और नाई आई। दो ही साड़ी दे रहे, एक ओहर से पाए रहे, एक केहर से हम दे रहे। और सुना, और गौवा देसवा के जौन चाची दादी हन सबके बोलाए लियावा, चाउर गेहूं बिनवाए ला, 2 दिन सदिया रह गवा है। तो है के था बिना बोलाए है, खाली घरे घरे लक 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 करे बिना। देखी तो बड़ी कुटनी हऊ, ऐसे बियाह के पहले तोहार आदत रहा, यही घरे से वही घरे चटुआही कर, इतना चटुआही करू भूत परे धैलेस, देखा बानर एस बिटिया पैदा भई। तोहार आदत यही ना निक लागत मम्मी, तू अपने बिटिया के ना छोड़, तू टुक देत हूँ। तोहे कहत रहे रहन परोसी केहू खिए जिन खा, कुल ये भूता परेता हन, सब खिए जाए जाए चापत हूँ। हाँ, तो हमार भौजाइन जोन दलिद्रिन बाटिन का करी, 12-12 बजे रात खाना देथिन, दिन में जोन 1-1 बजे देही, तो कब भूख लगी रहत, कब का तो हूँ छली जा देखे रहू ना, तोहार बड़की मम्मी एक टीकत रही, सेनूर पकड़े रहे उन्हीं। चट्टी का कही? एक नंबर भूतही। अपन आराम से रहा करा। चला काम करवावा, मटर छोलवावा, आवा। ए मम्मी, ए, एक ही सड़िया दे दे। आउ तू। चला आवत ही, आउ तू, आउ तू करती यहाँ। हेलो, हाँ अम्मा, और ठीक हऊ? हाँ, तू चिंता जिन करा, जौन तू कहे रहू, कुल काम हम कई चुकी है। सड़िया वाली बतिया, 2 महीना पहले तबे हम कही दे रहे कि हमें साड़ी चाहे। हाँ, उ चिंता जिन ले, परजौटी वाली थोड़ुन लेबै। निदानी आए तबे हम 1 महीना पहिले से उ साड़ी बीछ लेबै। हाँ, आज अम्मा जानत हू, आलू कौराना सलोनी, आज इन्ना तिन्ना, इन्हें चपन के खाई थे। एक झउआ हमही पहले सलोनी मांग लेन के दे त हम खाबै। हाँ, तू चिंता जिन लेवा कर। कहो दीदी, अपने तो आऊ नाई नकुरा फुलाइल हू, एक साड़ी बिने, जब पतोह भेजे हऊ तो दूठ काम धंधा कई ले दे, नहीं तो नाही भतार भाई हऊ। तोहई आवे चाहत रहा ना, 15 दाई हम ओनहई भेजे, लेकिन तू आऊ भर नाई। चला याद रहे, तोहरे कुछ परे गिरे त हमहू न अउबै। एक पतोह भेजे हऊ, उहो जंगर चट्टीन, खाली हौदा भरे के आलू खाई बिन बा। हे अम्मा, इन्हें भेज दे तूने। कहाँ भेज देई? वहीं जाई, जहाँ से आई हैं। कैसन बनी ई छटंकी, एक चुप करा तू। सही तो कहता। काहे छटंकी, चुप करा, हमार पतोह सही बोलत, जब तो कुछ काम धंधा नाहीं करे बा, आलू खाई आई है। इतना इतना खातिन खा लिए। तोहे तकलीफ होता। अच्छा बहिनी सोना, तोरे घरे बियाहे गौने माई कैसन बहिनी? तू मामी का बहिनी बोलबू? बहिनी ना हुए मामी, तू सुना पहले, तो अब तोरे घरे मने नेवता हकारी करे आए, चले तोहर काम धंधा करे। अच्छा, तब एक काम करे हो तू, जब बारात उरात ऐसे आवे लागत, तब तो हाउ चली जाओ तू। और ऐसे सीधे चली जा। अब हाँ, ओकरे पहिले नहीं आए तो उहू बिन हमरे बूढ़ा से मुँह फुलावतू, तो हमसे फुलाइबे करतू, कहतू। एक बेटवा के हमरे बियाह होई गए, एक ही और बचा बाटे, ओन्हई आवे चाहे तो मुँह फुला लीन एक धोती बदे। चलो जाए लागू ना, चार धोती फेंक देबई, हम ये भाई जानतू नाई। फेंके होतू तब ई नौबत नहीं आई होते। खाली धोती ले बदे ऐसा आवत हिन। हाँ, तब धोती का, जात के तो छटी ही, अपने उन बूढ़ा की नहीं है। कवन बीछी एमे से? हला ला अपन मोबाइल, ठीक है? पतोहू पतोहा हो, बहुत बोलत है, का बोले सही बोलत, तोहरी की नहीं, नहीं। ननदिया हमार तहु कपार चढ़ाए बा। चला, काम करावा, आलू फालू काटा। खाली अपने चला, गचगचाई आई हऊ। हम कुल काम करी, ऐसे खाली खाई खाई जाई और सोवई। हम के कुल अड़ायन, हमरे देवर के बिया पड़ी, हम कई ले ऐसी बढ़िया। हे मामी, हमके नमकीन बिस्कुट दे तू ना। कहाँ नमकीन बिस्कुट बा? खाली चपर चपर चापा थू 15 दाई। तो चापी ना, ये अपने मम्मा बियाह में। मम्मा के बियाह में। जा अपने माई से मांगा उहीं। कौन माई? अपने नानी जा उहीं मांगा। नानी ना दे तू मोटका भैंसिया। हाँ, मोटका भैंसिया। हम जने धरे है क्या? लिया है के? अबे देखा कल ये हुरत रही माई तब। माई तब। हमहू सोचे रहे सरवा ससुरारी में आबे, बैठ के चापब और तोन निकालब, और यहाँ सरवा गोबर काछे भी ना हमें भेज देन। हम तो सोचे एक सार रहा, ऊ बियाह हो जाए, कौनो झंझट न रह जाए। ओकरे बाद तो एकदम ऐसा ही ऐस बा, गोबर कछवावत है नहीं, बुढ़िया त और मारत एकदम नरक कई दे, जवन कभौ ना के उहौ करवावत। भैंसियो गइया चोथई चोथ हगे हैं दरे दरे। ए जी। का जी? चलो दुइ कोर खाई ले। हाँ, चला, हमहू कब्बे भुखान रहे, पनीर पूड़ी उड़ी बनी होए, मटर उटर नाई की बढ़िया के एकदम। पनीर पूड़ी? अब पगलान बाटे का? नदिगाड़ू नहीं तो अपन घर थोड़ी ना होई, बियाह शादी घरे आटई। उ दरअसल बात ई है, काल दोपहर के भात पड़ा रहा ना, वही अम्मा कहिन तल दा सब जने के एक बार खाई लेही, खा तो खा नहीं भरसाई के मोहड़े में जा। नहीं, वही भला खाई लेही, न पता चला कुल सारे चुके। हाँ, वही बात ना चला, जोन पावर उक सुख मार ला। लेकिन गोबरवा फेंकेन चली। आग लागे जो गोबर ओबर जिन उठावा, आइ दा। अरे गोबरवा फेंक दे, अब हाँ तो वही काबू फिर कर रही है चीज। अच्छा सुना, गोबर काढ़ के ना मजे कपड़ा आई धोए रे हम, माई कहत रही चैन मिली अपना दोनों जने के। कपड़ा त ना धोइब, लेकिन गोबर फेंक के जरूर खाबै। जानी बहुरू, हमें का करे का चैन पौत्या। ठीक हो, तू जा, जल्दी आया, गोबर फेंक के हुआ। हम बस घूरे से आवत है। ठीक बा, जा। ठीक, निकाला, जल्दी आया। निकाला। हाँ, ठीक बा, निकाले ही आवा, लेहा धरा लेना। चली फट से फेंक के चली, ने पता चला ने कि जवन बचा खुचा उहन मिले, चाहे भात हो चाहे जवन। इतना दिन से गोबर फेंकत है ससुरारी में कि ये घूर तैयार हो गया बाटे। सोचत है पहिले निकल ले, ने पता चला घुरवा तैयार होए के बाद ही ने कहे कि खेतवा में फेंकवाए दे। दमाद है सरवा की नौकर। इनहू भतार गड़ू कजनी का फोने फोन चापे हैं, इनका साड़ी अटे जैसे लागत गहना गुरिया लेके चली आई। हेलो, का हो, का बार बार फोन चापे बाटू? तोहार दू ठी साड़ी निकल लिया ही ना, दई देब तोहार साड़ी, समझू? बड़ा साड़ी साड़ी करतिया। ए ना जानती हम बियाहे गौने आई बाटी, के होए मेरे साथे के ना, जब देखा तब खाली साड़ी बिन फोन चापे बाटू। अगर इतना रहाइश नाहीं होत रहन ना, तो साड़ी हमें जिहिन दे हो, तू का करे दे लागो हूँ। तोसे मांगे बेरे नाहीं मरी चाहत रही, तू इनको हला बहिनी लाइल तोरे साड़ी नाहीं न पहिनू जाऊ हुआ। तब का करे मुँह बावत यहाँ? बिटिया। हाँ मम्मी, हम ठीक अही, अबहीं बात करब शाम की। मम्मी हाँ। ना, पड़ोसन रही साड़ी मांगत रही न, सुन ले। हे बिटिया, उनकर साड़ी पहुँचवाई दे। का पहुँचवाई दे? एक मिनट बोला, हे चिंगारू, इहाँ आओ बेटवा। भेजवाई देता ही ने। ले चाय पिए, चाय पिए। चाय वो न पिए, अब दिमाग ना काम करता है, रहा दा। हे बेटवा, आई तनी इनकर धोती कुल धारत देता ही, जाता पहुँचाई होता दूसरे को उधार। दूसरे को उधार? नहीं, उ पड़ोसन के का, हाँ, इनकर साड़ी पड़ोसन मांगिन है पहिने बिदा एनिवर्सरी में। हमरे बिटिया के तनी साड़ी पड़ोसन, पड़ोसन सब मांगत हिन। तो लो पूरा खानदान एकदम भिखरिया बा का? ए चियरुआ! चियरुआ? तोर हिम्मत कैसे पड़ी रे, छिनरुआ? मारब नहीं से ऊंचाई मारब। और का? ले बिटिया, तू चाय पिए। पूरा खानदान भिखमंगा है। अच्छा चियरुआ सुन, कहाँ भागत है? चाहिए दे। हाँ, अभी बताओ, तोर जीजा हाउ, कुल पतिये झारन कि नाई? झारत हवा, काम करत हवा। हाँ, तब जा। लेकिन ई समझ में ना आत ह, दमाद के सब दुआरे ले बला के सेवा पानी कला, तू या तो झाड़ू मरुआवत हू, देखने बेचारू गोबर उठावत रहन, अब लगा देलू काटे खातिर। Shut up, हाँ? भाग। हाँ, तो कब हो कइले हन तो? दमाद हन, उनकर ही तब के करे, और मम्मी दमाद ना मन, ले, तो मान तै चाय पी, जो नहीं पूरा इज्जत की खोल दे, जा। जा, जा, जा। चियारो दा चियारा। बिटिया, ए मम्मी। इतना मारे पूरा पलिया ही खोली दे। मम्मी, एक बात देखी बताई। मीठ बा? हाँ, चीख ला। मम्मी, एक ही सड़िया जौन देहे बने छन्ना गवाली न, देख मन नाय करता है हमार। बिटिया, तू जनम्मा के ललचाई हऊ, ऐसे स्कूले में अपने सहेलियन के फेयर मांग लेत रहू ना, जल्दी तू रिटर्न ही नाय करत रहू। दैनावा, हम तोहे साड़ी देब ना। देख मम्मी, ते बचपन से हमका अगर हर चीज की छूट दे होते ना, बचपन से खूब अच्छा अच्छा शौक करवा होते ना, तो हमार आज ई हालत ना होत ही। सही बताई तो। गरीबी रही बिटिया, अब कमाई लागे ना तोहार भैया, पिए चाहिए हाँ, ला। लागे ना, पिए चाहिए वही। अच्छा चल। हम वही साड़ी ना देब। अपने मनसेधुआ कुछ पूछत उछत है नाई, कब्बे बेचारा गोबरा उठाएस, पाती फाती झाड़ेस, घासो छोलत फरसा आए लेके। जाए दनी बहुरा काम करे बरे तो आए बस खूब काम बल भी चाप के करवावा। हम सोचत ही बिटिया ना दमादे के यहाँ स्लिम कई देई, लवंडा लागई। उ कैसे कि करे? नाई, आए पता लग, आए कमो कराई कराई, तोन पचे कि ना पचे? इतना के कास तोन फूले, लेकिन कतौ तो लड़के वालन करे पेटे में तना। बात माई तहूँ बुढ़ाई दाई ना एकदम तोरे छतिया ही छाए बा। एक बात कही मम्मी, उ जोन है ना, उनका तनिक टाइम से खियाए पियाए जाओ, ना तो उनके ना मिर्गी हुआ आवत है। दमाद के मिर्गी हुआ आवत है? बिटिया चाहिए ला चाहिए। हे मम्मी। हाँ। एक ही बात बताई। हाँ, बतावा। 5 रुपये देबू लेकिन। हाँ, 5 रुपये देब, बताइबू तब। हमरे मम्मी के बचपन के नाम जाना थू? नहीं बहिनी। उनके सब खड़ंजा कहत हन, खड़ंजा बाबूजी। अच्छा। 5 रुपये दे। चला भाई, आवत ही देब, परसिये ही ना ले है ना। अच्छा, चला ठीक बा, दे दू लेकिन। हाँ, अब तो जान गई तोरे माई के नाम खड़ंजा हउए। का खड़ंजा? आयो। का हो? कैसे हमें खड़ंजा कहो तू? तोर हिम्मत कैसे पड़ी हमें खड़ंजा कहे के? अरे बहिनी, तो हम खड़ंजा हो बचपन के। के कहे, कौन भतार गाड़ी कैसे माने हम खड़ंजा? ओकर नाम बताई देना, ओकर नाम बताई देना, पक्का का तो कहीं खून देब, गाड़ देब खन के जमीनी में आधा। का हमसे लड़त हो? तो बिटिया एक हमें बताई गई है कि हमरे मम्मी के नाम खड़ंजा भौजी है, 5 रुपया देबू? तो लालच में आ हमार गई। जोन बिटिया कहू तू मान लेबू का? हाँ बहन, जोन लड़के बताई हूँ, मान जाबे। तू कैसे मैं खड़ंजा कहबे? तू मैं जानतू ना खड़ंजा कैसे कहू? कैसे खड़ंजा कहू हम? जब तोहर नाम खड़ंजा हो, खड़ंजा बोला। तो भतार गाड़ी कैसे माने हम खड़ंजा है? वह तो बिटिया भतार गाड़ी कहे से, और क्या कहे से? खड़ंजा हो, खड़ंजा नहीं है, बोलता हो खड़ंजा भाई एकदम। दूसरा क्यों बोले, तू क्या हो, तू बोले वाले खड़ंजा कैसे बोलू? तो करना और हम छोड़ा बना। तो बता दे, ऐसी छोड़ा बना। के? खड़ंजा कैसे कहूँ? कैसन बहिनी मारे? खड़ंजा कहूँ? खड़ंजा कैसे कहूँ? आज के बाद खड़ंजा का बोले, नटैया चाप दम। अरे बहिनी, खड़ंजा, खड़ंजा नहीं है, रहा कर जानू। खड़ंजा तोर माई हो, तोर माई हो, खड़ंजा। तोर माई हो। चुप बिटिया, संभाल लो अपने दीदी के। अरे, के चाबू? झगड़ा कर रहे हैं। संभाल लू मामी अपने बिटिया के। नाम खड़ंजा हो बोला दे, हमसे मार करत हैं। खड़ंजा पे ना मैं खड़ंजा कहा दिया, आज हम चपल चपल मारब। अरे बिटिया, कैसे मारबू? तहार नाम खड़ंजा हबे की ही? ला, तहार भौजैया कहा था। ए, खड़ंजा कैसे एक मिनट, हमें क्यों बोले दे? कहा कुछ ना चले। खड़ंजा हो, खड़ंजा नहीं रहा करा। चुप! हे बेटी, ये जब खड़ंजा हो, कह देस तो बुरा काहे लग गया? अब भाई मम्मी, तो बतावा, तू तीन हापा मारब, धैगनीपुर जाब। अरे, क्यों खड़ंजा कह दे, होई जाबू का? हम सब हाथी का, हम हाथी होई गया का? हमार खड़ंजा नाम ना है, हमार नाम मनु है, इतना अच्छा नाम बा। खड़ंजा से बाहु तबे ने। बचपन में तू रचिक करे के रहू ना, एक ना तो तोहर नाम खड़ंजा रख दे। तू मजा लेत या महतारी। भैंस चरावे बिना बिटिया तू मार कइ लेत रहू। मार ना कइ लेत रहू, तू भैंस चरवावत रहू। आ स्कूल से खाना उना खाए, कहा बिटिया जा भैंस चराए तो बहुत अच्छा खाओ। तू हो, तू हमरे बिटिया काहे खड़ंजा कहू? जब नाम खड़ंजा बहनी खाली कइ देत, खड़ंजवा नहीं बोलता तो है, हम भतार गाड़ी, भतार गाड़ी कहत हई। हमरे ननदिये की नाई तहू है, देख ले, जैसे आज जो दुआरे हमरे नाई आई ना, एक दिन तहू नहीं आउबे, जान ले हे। आई मामी, ऐसन कौनो बात ना, तोर बिटिया का अगर सहूर ना नगद रहे, नहीं आई तो ई का घरे। करी आउबे, ना, ना, खाली चापे बरे ललचैया होत साड़ी बारे, फोन में सुने, जा। तारीफ कहत है, "मम्मी तू परेशान जिन हो, हम एक महीना पहिले से ई बरे आई है, साड़ी दबाए के लई जब वो चार पाँच थी।" तो दूसरे के बात सुनत ही, चोटिन नैया का तो बहिनी। उतार के चप्पल, बीसन चप्पल मारा। ये सीखे आओ ससुर हम बता, लागे। एकर नाम खड़ंजा भौजी हबै की ही? हाँ, जब भौजैया का खड़ंजा हबै करू तू। खड़ंजा कहबे? ए पतोहिया। हमरा जिन कैसे मारा। बनी बौरा भूताए उताए के का लागत है? सपोत बोले, चलनिया बोले, जम्मन 32 से छेद, नटुला तो बोलत हो। भूला तू चुप ही रहे, नहीं तो बाप मारे बे। जी। मरबू? अब आए मारम ना, जौन गुल्लैया से ना फर्र से उड़ जाबू। तू गुल्लैया हो जा तू ना। गुल्लैया। देवरान आए, कैसे तोर पटे रे? हमरे जनों का मार मार कचौड़ी बना देबे तई। पहले अपने बिटिया करतब सिखाओ, तू बोले अपने बिटिया के। अब बिटिया। बोलू जिन। ए बिटिया, अब जिन जनावा। लहरा मार के लड़त बा, जिंदा भाई बा। बियाह के तो है के खड़ंजा हमार नाम बता। बियाहे पहिले तू ऐसे ही रहू, चाहे जेकरे ऊपर चढ़ बैठत रहू, और बियाहे के बाद ई तू सुधरू ना आई बिटिया। हाँ, अब सुधर ज्यादा जिन करू मम्मी, ना बे, ये एक लहास गिरे, भाई के बियाह ना गिरे, यही लहास गिरे, भाई के बियाह ना होए। बिटिया, ए बिटिया, इही के नाते देखन तोहार बियाह पगले गेगले से कई दे, छोड़ फोड़ निकला बा, इही के नाते। हाँ, ये कुल सहुरवा बा, ससुरवा में ऐसे अपने ससुइये संग करत ना। ससुइये मारत है। तबे धोती के फाड़े के लइका है। कैसन बहिनी संभार तू, भुताई गई। पानी पी ले तू। का चुप रही, भुताई गए बे के संभारे नहीं, जैसे बर गया। जा। भैया अपन दे, चल, समझे? पता नहीं इस बात। बूढ़ा है, तू कजनी का बोला ले तू, नाटी खूटी बारे मुठी बाटे। हे बिटिया, सोचत रहे राती के मजे के भात बचा बा, कौर दे तू, तोहऊ खाई ले तू, अउ मेहमान आउ। चाची ली का कौर दे भाई? हम अपने मन से दुख लिया कि ना, आ जाए जाते वीआईपी हम ना रहब अब हम। अरे बिटिया। तेरा ये तरह बेइज्जती ना। 4000 के साड़ी देब ना। 4000 के हम ना चाहे, तू अपने पतोह के पहिना दे, नटुल्ली के जोन उ का करे भतार गाड़ी पहिना जा, नटुल्ली के ना, ना जो छक्कवा आई बबुआ को तो ये ओका पहिना दे रानी के। अच्छा एक काम करा, तब जा ना, तब चैनिया का एक दे देब। चैन देबो? भात खवाई। अच्छा। बाद में दमादे के देब न बिटिया, जाए हमें कई दे देबै। नाही माई, का करे का है? भाते करे का है ना? ते परेशान जिन, हम 2 मिनट में भात कहूर देबै। और ना बोला लिया ते खा ले, बेचारू सबेरे से लगाए खेते में। अरे तई हमरे बिटिया है रे, हमें तो विश्वास ही ना होता कि हमरे बिटिया है, कन्नी के यहाँ से उड़ के आई गई। पापा गई हो अपने, इतनी ललचही, इतनी चोट्टिन, जा बिटिया, का कही। जब से ससुरारी आई है, कतौ घास चोलत है, कतौ छिम्मी नेरत है, कतौ गोबर उठावत है। एक बेला खात नाही, चार बेला खटाई ना आवत हन, हमार पेटवो पचा जाता है। का हो जीजा? का चिंगारू? तब से खाली इतना काम कैला? इतना ही देखात ससुर, तोहार बियाह पर अब ये जान दे, तोहार जीजा खड़ा है। अरे त मौरू किने गलन है ना? मौरी किने गलन रहनी। अगर दूसरे के बियाह रहा होत ना, तोहार जीजा घंटा न घास छोलते हैं। उहे तो हमहू कहे नहीं है कि थू तोहरी पे। ऐसन हमरे जीजा पर हमहू के शर्म लगत है, कोनो हमके जीजा का, हमके कहत है, तो जीजा ऐसे आके ससुरारी में काम करत हो तो। त पगला के करे बताओ, हम न करब, तोर जीजा है त के करे? चार ठे मनई रख तब कराई। चार ठे मनई रखी। गाँव देश हंसत आ, हसारत करावत है, हम कतौ घास छोलत है, कतौ गोबर उठावत है। या, आई जाइन, टोवत आइन कि पचा कि नाहीं? इतना ही छोला। अरे, अब कितना करब? आई नहीं, तो बैठल ना है जाई, काम ना चियरुआ, तै जो। तू जानत ना हवा ना, आई दोनों महतारी बेटी एकदम भिखमंगी है, सो I कपड़ा इहो भीख मांग के पहनत हियो। जा, जा, खाना खा ल चियारू, जा। हम सुन लेले, सुन लेले, महतारी बेटी के दोनों कहावत पूरा वायरल कर। खोल दे। का कहता? अरे, वही तहार मेहररुआ पड़ोसी के साड़ी मांग के लिए आई बाटई है। तो कैसे तू जान गयो? का जान गयो? देवउता नाई क्या हमरे बिटिया कुछ? आओ रे, यहाँ आओ। का माई? का माई, का माई, कहाँ है? का आई का? फोने बतलात रहे हैं। फोने में बतलात हऊ, अच्छा दामाद के हम जब आपन समझित है, इतना ही भर कहे ना कुल घसिये छोल ना वा, जब ना आई आन केहू काम करई वाले, ए छोली ना आई। सही बात है, जौन 100-50 ले खो तू ले लिया ना। नहीं का 100-50 ले ही। आज 3 दिन होई गए, एको मनई ना पाऊ। रची घास छोले बिना 100-50 देब, आलू कौरी है खाई ले ही। हाँ, उहे बात ना। और सुना तनी हाथ जल्दी जल्दी बढ़ावा। अबे देखत है साफ सफाई कुछ करे ना बाटे, सागौन के पत्ता कुल झारे के बाटे, हाँ। गोबर सोबर सब साफ करे का है। तू जान ना पावे कि घर एक दामाद है, घचा घच छील के चला अंदर मटर छोला। ए अम्मी, चियरुआ कहता ना कि के आई अपने दुअरवा घास छोले वाला। हम कहे नदी गल तो हो जीजा है, ऐसे ना कहे के चाही। तू सब तो बेइज्जत कई देत हऊ हमें। कौनो बात नाई बहू, 2 दिन के बाद बा काज परोस जहाँ बीता तहाँ तू अपने घरे, महू अपने घरे, ना हो अपने घरे। सोचा पेटे पर रखत हई, हमें कहत हई आलू कौरा खाए ले पैसा न देई। खावत है ये का बिना खाए ना का? हे बेटवा, अगर चियारू के बियाह न रहा होत ना अम्मा जी, हम करीत न जात हई। अच्छा पेटे पर ना रखब के थाप रखब, बात तोहरे पेटवई। हे मम्मी, हम कहत हई ना 2-3 दिन इन्हें खाना जिन दे तू। हे जौन छोड़िए ले बाटे ना, ना पहित पच जाए। तो हाथी से फुलाए हैं, ऐसे हमेशा ऐसे चलत हन, कितना गंदा लागत है। बिटिया दामाद है, इतना मजाक ना हे, चलत। एक काम करे। कुछ काम जिन कर, चला मटर छोला। और चला हमरे पापा के पैंट पहिन ले, तोरे पैंट ना जुहता, या चला। ई त हम देखबै नाई के है। तू जिन देखा, नीचे तक देखे जरूरत ना है का। हे बिटिया, जब तू सड़िया पड़ोसन का मांग लिहू, त दामाद के पैंटवो मांग ले। अरे हट माई, पगलान बाटे, इनकरे ढेर पैंट बाटे। हट रे। जा। आलू कौरी दुई कवर खा लिया तब जाया। घर जमाई बढ़िया पाए है। हे बिटिया, जनतू नाय बहा चट्ठे मनई करती, केतनो कम से कम 100-100 रुपये लेतन, 500 रुपये जात ना। अरे दमाद हन, कई देता हन, कुल बच जाता, ज्यादा करही हेतना छोड़िए भरी ही कि नाय? उ बात सही है, लेकिन हमरो एक बात सुन ला। हम कहत ही ना, जब भैया भात खवाई चैन पही ना, कुल बात छोड़ा, वही चैनिया उठा के अपने दमाद के दे दो, होई गवा। हाँ। चैनिया तो अटक गई का ससिया? अबे चैनिया कहाँ बनवाए है बिटिया? तू ना बनवाए। तोहे हमेशा लाला मारे रहत। चल घर। भात खवाई पही महतरिया, चला। ललचाहा नहीं ते। हमही सब अकेले छोली कजनी क्या आ गई मार बिटिया, उहो लक लक ही है। खाली खाई बदे हईन। और का, और हाँ, कहाँ गई ननदिया पतोहिया? केथा बिदा लिया आई है धोती या नहीं बिदा खाली? माई के हेतना हेतना ढोका ढोका सबेरे आलू ले लिए, तब उहे का? संगे भातो शाम के इतना खाई। दे देबू, खाई ले जइही। और रे! का मामी? का? छलवावा बिटिया, का भले तोरा कैसन कूदत है? एकनी बोरी देखा, झक से बैठ गए, हम कहाँ जाई अब? खड़ी रही? मामी हो, इनका जो कपार पर रही, उन्हें उधर करें रे बाबा, हम चली जा मटर और ए, चल, चल, तोरे लगे बैठे बैठे के परेशान ही बैठे, गन्हात रहते हमेशा। चल हट, निकल, कर गई कतौ के। कर गई तोर माई होए। तोर माई बा ने? अच्छा, बुरा जिन मानो, तोसित गोरई बा। हाँ, तो बहिनी माई हो, बिटिया के पक्ष लेबू, हमार लेबू। ननदिया अब गई हऊ, हमरे काली माई होई गई हऊ। माई कुछ बनावा खाई बरे। चुप रहते पेटही है तै बहुत। चैन था हाँ, भाई की। मामी, चुप रहो। जहर बनायो दे दे। कहाँ गए दमाद, गोबर ना काच बिहान भाई? काछा तहाँ गई रहे, उन्हें बुलावे बोला नहीं छिमी आके। छोले, आवा, आ पेट फुला क्या बता ना बा। नहीं, कौनो कदर ही नाई बा। ससुरे आए गोबर काछे हमरे मन से तू बनत बेइज्जती हिन बड़कई। चुप रह तू। गोबर कछवावत है इनने। हाँ, ता बूढ़ा बड़ी। आ, बैठा, बैठा, आवा। का बैठी? बैठा। जा, जा, जा बैठा, तोनिस भारी है तू। बैठा, बैठा, गोबर काछे होबा, थक ग होबा। चुप। लिया जौन भतवा कौरा रहा। भात कौरा रहा। चुक गवा। तू तो चुक ग। चुक गया, सब इतना इतना लइके खा लेन की। हे कुल चापिने ऐसना हेतना हेतना लइके। नहीं, हम नहीं खाता, जौन बिटीवा बा, ओकर भर गया तब न तो हो सकत देखै भरे की पातर बाटे, झटक देस का बिटिया? अबे हम कौरे खुदे नहीं पाए गए, अपने मन से धुक बोलावे बरे, तसे हमें कहा दिया। हे ही ना हौदी खौदी लइके भागत रहत हे। चला हो, जैसे छलवावा। ससुर में पान ना आई जा। चलता ही घुघुरी बनवाई। कुछ न करवाई, बब बताई देता ही। ये दमाद, ले घुघुरी बने, छोला। दमादे घुघुरी बने त कवन हमें मिले, तो ही सब चाप लेबा कुल। अपने दमादे का भाई कम खटवाऊ है, घुघुरी दे जात हऊ। हे ही हेतना हेतना खाई ले हेस ना। हम नाई खाए बानी, तोर बिटिया हेतना भर ले, देखा ही सुख का बिटिया देखा ही पातर हऊ, मसक देहू, दमादो के नाई छोड़ू। इनका कदू ना सही से बोली, अबे हम सबेरे से खाए नहीं गिरे, अपने मन से दुख बोलावे आवत देख अरे चुप, तोरे से झूठी ओलियाई कुल है। छोड़ा, हे दमाद, छिम्मी छोला, छोला बहा कौरब घुघुरी खाया। कवन हमें मिले, तो ही सब तो कुल चाप नहीं बू। नहीं खा, खा। खाए देखा, घाय जिन जाए। छोला। ए, का जी, ये छिम्मी कस खाता है? ए, कहिन का का? छीले कहिन है। अरे, त एक छिम्मिये खाए लेत रहन, त मरी जाता हूँ का? अब हम एक क्षण नहीं आना रुकब, हम कहा जाए नाई ने, आन के बिटिया ना होई ही कबहूँ आपन। जैसे तू बचात हूँ मक्खी चूसऊ, वैसे ता पतोहियऊ हऊ। जीजा के बताओ, मटरिया नाई खा दे, सब का रे? फटवावत रहे। हमार दमाद कब्बे से गोबर काछेस, दुआर साफ करेस, घास छोलेस, सागवान के पाती नोचेस, दुआर बटोरेस, गड्ढे ढोएस, इतना काम करे सब बेचारा भूखा ही बाटे। तुहन तो कुल करवावत आहू। करवाई ना, जा अपने भाई बापे बोला लिया बा कराई, फोन कई चला आवाई। अब हम चलब, हम जात हई। कहाँ चला, डेगा नाई धोया। हट जाओ, डेगा डेगा करती जा। तोरो लाज नाई लागत, दमाद ना नौकर बना के रख ले बाटू। देखा मजे तो इनका पचक गई बेचारू के। जब हमार खाए पिए तोहार बात पेटे भर रही, त पेटवो नाई जब हमार जियत, त का मतलब, हम एक्को क्षण ना अब रुकब ना हटा। अरे, जाओ, जाओ। हे दमाद अब भाई। हम ना रुकब। अच्छा, जा, जाता यार, जा। ठीक बा, जाता ही, पाला की। जाता है ना, तब सड़िए जौन पड़ोसन का मांग मांग को लिया आई है, दैनाऊ। ए, विदाई, विदाई देवाई दे। ए, ए, अम्मा, अम्मा, कुछ तेले ओले खर्चा पानी दे दे। पैदल ही आवत काहे रहे, त टेम्पू पतोहिया, पैसा होइसा उठ दे देते। हमरे लगे नाई बा। ई तो और चिल्लात रहत है, मुंह तू सब बनाई। जाए दे, हम वैसे ही देहू जिन, दे दे, भिखमंगा है नहीं सबे। दे दे तू न खा। अब तो यार। नहीं छोड़ लेबू का ले नकली, नकली हऊ। हे दमाद, जाता जा, बराते दिन आया, चिल्लर और हम बतासा, टाफी कुल उड़ाऊ बाया लोग का। हाँ, भिखमंगा हन का ही लोग ही? तब का? अपने घरे देखत हूँ, एक काम नाहीं करतेन बेचारू, हियाँ आइ के गोबर दुआर, तोहार सारा काम कर देन, एक दिन खाओ के नाहीं दूँ। कहत ही, दमाद हमार चपरासिये थन, उहो झाड़ू पोछा मारत होइहीं। हाँ, तो चपरासी हन, तो का सबके आगे खोल देबू का कि चपरासी हन? हम सबसे बताए ही कि मास्टर हैं, भौजइया से कही प्रिंसिपल हैं। अरे हे पतोहिया, ए पतोहिया, तोका त कहबे भुलाइ गे, जौन दमाद हमार भाई डेगा ढोवत रहन ना। हाँ, हाँ। अरे प्रिंसिपल हन प्राइमरी के। तो भाई 80,000 तो पगार है उनकर जाने। अच्छा। छिन्नी छोल। हाँ। अच्छा, तब कैसन बनी? एक बार झाड़ू पोछा करत रहन तोरी यहाँ। अरे देखा, देखा, ई खवक्कड़ हो गए। पूरा छिमिया ही मारत खाए। भात ओलिया लीन, देखा। ए बिटिया, तू जा आराम कर, जितना छोलबू न उतना खाए न, वो जा तू। हे, जा तू बहिनी, ललचहा। बहिनी कच्चे आलुआ खात आटे बा, एस एकरे भरत नाई। पेट आई भरसाई है एकर। गए बता, नाही, कन्नी के का पड़ गई? कन्नी के का पड़ गई? हमरे लागत जात रहो, कौनो पेटहा रस्तवा में रहन, उहे के लक्षण पड़ गया बाटे। हमार परी होत ना, स्लिम होत है कि ना? तब मोटा भैया। पड़े, पापा। भाई। अरे नातिन तो हो आई गया हो। हाँ, अरे झूठा चली आस। ई कहाँ से बिटिया उठा लिया? ले बे, ले, ले। हे बहिनी, त होई गए। बिटिया तोहर ललचही और नातिन तोहर महा ललचही। बेच ना अबू बिटिया। दुनो जने ललचही, ललचही नहीं। हे बहिनी, ए देखत हऊ, जैसे भरसा खुली है, वैसे भरसा पैदा करे है। चोरी कर लू आलू, ये मजे रहा है। इहे सहूर सिखात हिन, बड़ी बिटिया के लेके उड़त हू। हे देखा मम्मी, ई हमार नैहर है, हम चाहे जौन करी, जैसे लागत है नैहर एकर होइ गया, हमार तो इहाँ कुछ हइये ना है। 4 लाख रुपये कर्जा ले है बेटवा के बियाह कर्जा ले है। का हो, तू तो बड़ा फेंकत हो, कर्जा कैसे लाई हो? 1 लाख एनहु के उधार देहे है। अरे मोरी माई, खाली देखा ई मऊ फेंकत हो, का करे एतना त फेंका करे जितना चल सके। अपने ससुइया जिन कहू, ननदिया डाइन है, उ ताना मारे उठ के। कैसे कह दू डाइन है, उ तो जानत तबे ना कंजूस है। बोलत यहनन के सामने कुल बताओ। अरे निकल गई मुँह है, यहाँ भाग कस निकल गया। खाली देखा मैं छुछुआ थे खुद। हाँ, कर्जा ले है। सड़िया कहिए देबे? सड़िया? चाची के। कैसन सड़िया बिट्टी? ए सड़िया। ए सड़िया मांगे रहन का? ए दूसरे से मांग के लिया ही मम्मी। अरे भीख मांगी कहिए ऐसा ही मांगे है। कोच्चे मावा तो सीखी बात करे का। भीख मांगा घरे आए। आवा। हाँ, जो छेड़िए, जो छेड़िए, आ लात खाबे तै जो। कहो बहिनी। ए पतोहिया, एक चीज तै जिन बताए ना, ननदिया जिन दागे 4 लाख कर्जा ले है, ओकरे आगे त लंबी लंबी फेंके है। काखरे फेंका तू जब तोरे रहत ना, जरा बाटे। फेंका ना चाहे, जितना गोड़ बिस्तरा रहे उतना ही गोड़ फैलावे ना। जाए दे। तो बड़का ही लूटत हूँ। ले, ले चल धर अंदर। कहाँ गएन दमाद हमार, चला गएन का? गएन झाड़ू पोछा तोहर करे। झाड़ू पोछा और गोबर काढ़े गया है। डेगा के माजे? उन्हीं से मजवावा। डेगा मजवाबू अबे। चुप रहो रे पतोहिए, तै बहुत बोलत है। जब से आए हैं झाड़ुआ पोछा करत हूँ, हमें ना लागत प्रिंसिपल हैं। हाँ, तब का झाड़ू हमें लागत है करत होई। घरे के हमार बिटिया हमार ना देखाता। तोहर बिटिया के भरसाई बोलियो आवे। अरे चपरासी हन दमाद हमार। आय? हाँ, अब चल। अरे मोरी माई। चल अब। चला। चल। ले ले, चल। पकड़।